अरे मोरे काका। का कनवा लगा चिल्लाता भाई, क्या दे? अरे यार काका, मलवा छोड़ के हम तेरी याद में। हाँ, नया आयो। इतने दिन से हम सोचत रहे कब बात कइ लेई, लेकिन अब सरवा लास्ट दिन चली जात बा, हम समझी न पावत हई। तुमसे हुआ है प्यार, हम क्या वो कहीं कहत रहे कि बोल दी, बोल दी, लेकिन का करी, अब जाए वाली है तो अब इनके प्यार सुझात बा। हम बहुत करत रहे इनसे प्यार, लेकिन अब का करी, अब डर के मारा बोलते नहीं आ रहे। पहले ये बोले तब बोली नदीगाटू। अब जाए लागे तो अब मोहात हाँ, प्यार करत हाँ। काका हो, जाए मलवा से मिल ले, अब जब आवत ना आए तो मिले उले ना फिर से, हाँ? अरे हमार बुआ। तू ही रहा। नदीगाड़ी तो जब 2023 से मिले, भगवती गढ़, पहले जानत है, हाथे ना फैलाई। जा करेजा, जा, जाओ, लेकिन फोन वोन करे जाओ ने, फिर फोन के जने मुलाकात होई, कम से कम फोन में बात होई, जा। चला गया चांद कहाँ आसमां को छोड़ के। जा नदीगाड़ू, ये तोका 2023 से 2025, 2024 से प्यार होए और केहू से न होए। तोहार नसीबे गड़बड़ है, जा।